अरे ईदगहवा पे चल गया कि नहीं? रह जा, नहा ले, चलत है माँ। जल्दी जल्दी चला जाओ ना भाई। अरे रुक जा बा, नहा दे, बड़ा है हम। जल्दी नहा के आवा। हाँ, जात है, बस तुरंत नहा के आवत है। सुबेरे से तैयार होइ के हम बैठे हैं, इनका अबे टाइम ही नहीं होती है। यहाँ जल्दी नहा ले, देर होती है। ए, का बा? अरे यार भाईजान, हमका पहले नहा दे यार तू। तू कहाँ नहा चला हियाँ तू? अरे तो बेटा का करत रहा तू यार? ऐसे ना नहाबे का बिना कपड़ा उतारे थे? अरे तू हटा, हम ऐसे नहा लेबे। आए हियाँ 1 घंटा पानी भरे बतावत है। कहाँ रहा बेटा, तू नहा नहीं पाया, देर होती है जानता है तब वो। अब पनिया भरे गए, कपड़ा ले आओ बतावत है। कपड़ा ले आवा जरा, कहाँ तू जाता है जो उनको कद नहीं दे, ये होती है, तलक तक का जगह ये है। अरे नमाज पढ़े के बाद खाला खिया जाए। ओका बहुत खाला खिया जाए के रहा था, बहुत खाला खिया। मैं ज्यादा के बाद डाल दिया तोहरे। हट जा, वो दिमाग ही खराब करे। ठीक है। दिमाग ही खराब करे, अच्छा नहा जल्दी। हाँ, नहा तो ही। अरे बनियानिया उतार ले यार। हट जा यार, तू चीज डाल बेगा जान ले भाई तू। ढेर के मस्ती चीज डाल बेगा जान ले, मस्ती नहीं, अब भाई ये ईद मना के बता दे। हाँ तो भाई, ये ईद बने, पहले रुका रहा। कहाँ तू? रुक जा, हमका नहा ले दे बस। भाई, उठा पटक दे, हो जा, मना दिमाग खराब कर, हम कपड़ो न दे दे। जा। ना दे दे। बकरीदी हो। ना दे। नहीं, हम चला यार मस्जिदिया में। अरे सरवर भाई। हाँ भाई, आके यहीं चिल्लाता है। अच्छा, अच्छा, आयु नहीं। ए सरवर भाई, कहाँ बाट्या? हुआ कहाँ सरवर भाई, यहाँ जो आज हम कैसे होई गए? पहुँचू न पाऊ न मजिया में। जा, तुमका लिया क्या बा? तू कहाँ जा सकता, हमका कहानी बताता है? अच्छा, जल्दी नहा, जान ले, कुंडा पानी आओ, वो भी करे, न देखा। हाँ, जा, जा। कहाँ हुआ जाता है यार? सरवर भाई। अखिया फोड़ दिया बे, हमहू का आन्हर कर दिया का? देखा यार। जल्दी करा भैया, हुआँ भीड़ होइ गई है भाई, हम फिर पहुँच ना पाओ तो जान ले। अरे तू आओ क्या हियाँ तो भीड़ है यार, ए, सरवर भाई, हड़कावत नहीं आज हमहू का अल्लाह ताला आँख दे होते ना, तो वैसे कोई नहीं हमहू हड़काइत भाई। ए, हमरे तोसे बढ़िया सरवर भाई, हमरे बकरीदी ना है। हाँ, बड़ा नीक है बकरीदी। कहा था ही, हमरे बहुत बुखार है, इसे पानी छिटका देते, हम अल्लाह ताला से बताए दे कि हमारी तबीयत बहुत खराब ही है। अरे, ये उबेरे की नहीं। वाह, वाह, अल्लाह ने बोलावा था। अब नहा, हम नहा ले, ये अपन नहा सरवर भाई, हम कैसे लिया है, चला भाई। क्या यार, हटा हम। या पहले गोड़, गोड़ पहले। गोड़ धो ले। हटा बगल हुआ। अल्लाह पाक कुरान। चला। सरवर भाई। हाँ। तो बड़वा बहुत पहले अरे, अच्छा। हाँ, हाँ, यार। ले, पकड़ा यार। अरे, मुँह लखा यार। ले, पकड़ा, रखा यार। और का बात है भैया? आज यह कुर्तवा पहन ली, ताकि आप सारे के पूरे मोहल्ला भरे हम इनकी दिखा भाई। अल्लाह ताला। ये कपड़वा जो हमहू पहिरे का होइए। हाँ। पहिरते नहीं। तो सरवर भाई। हाँ। कैसे पहिरी हम, सीधा पहिरत ही का एका? ओहो। पहिर ना पाओ, हाँ। नहीं पहिरब। हाँ, कुर्तवा वाला है यार। अरे यार, बोला जिन तू। दिमाग ही अब भाई, दिमाग हो गया, बता देता हूँ। उतारो कुर्ता। अरे यार, आज पहन लेते हैं। इतना बढ़िया। नहीं, हम उतारो, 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 जल्दी उतारो। हाँ, यार, खरीदे की तो बाबा वो दिन कहे, खरीदे जा रहे तो दुखवा जौन है, लेके है भूसा तो ऊ। कहो कमीज जी, ये भूसा ही लेबे चलते हुए नमाज के देर होती है। चला, चला। नाश्ता ले चला, तू ले ले। चला, ले, चक्का पड़ा तू। लावा भैया। चला। दे हो। हाँ। चलते हैं और तू जने आवा। हैं, कोई जो ले। ले, हाँ। हाँ? ले, हाँ। कोटिया? हाँ, ले, ले, ले। चला, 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 चला। ले, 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 का, छोटी, छोटी ले, निकला, निकला, जल्दी। चला। भाई। गाड़िया हमारे कहाँ खड़ी करी है ना? हाँ, हाँ। अरे, चल जा, कुछ। रुक जा। आसमानवा में कुछ आएगा। ए, हियाँ बात तो हम तो कहे तो वहाँ खड़ा होई। सरवर भाई, जब ये हंडिलिया खाए है का सरवर भाई? हंडिलिया है, खाए है ना भाई, तू चलाओगे का बड़का कौनो बोला था। अरे उतरा यार तू। चला। अरे यार, भाई तू लैला चलावा यार, रुक जा हो, का तोसे हम कम चलाउब का? हाँ, हाँ, अब भाई जा। नहीं तो कोनो कंचोला समझता है का? नहीं तो का एकदम समझता है यार। दिखाता है, दिखाता है। अच्छा, ए भैया, तू सब चलावा, जल्दी ले चलो, पहुंचावा। ना, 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 ऊपर। ले, ले, चला। हाँ। बैठा ना। कहाँ, बैठा। हाँ? अरे, अखियाँ में नहीं, सीधा बैठा। हाँ, हियाँ बैठ जा। बैठा जल्दी यार। चला। हाँ, बाहर जल्दी चलाई। हाँ, हाँ, तू चला। निकल हम सारे, निकल हम दिन कहाँ। बहुत तेज हाँ सारे। एक आखर नहीं बतावे पाएन कि हाँ, अब तैयार होइ गया ही, चला तू। अरे यार। चल। भाई, फोनवा का करी, हमार नेटवर्क वही नहीं रहता है। और का हाल चाल है? तनिक रखा, बहुत जरूरी काम से जाता है भाई, तू जरी भाई लगाया है। अरे, जल्दी करा यार। काट देन का? नेटवर्क कट गया। नेटवर्क कट गया? हाँ। चला बैठा। ऊपर जी चाप के चढ़ा यार। अरे बैठा ही नहीं, बैठा नहीं पाई हम। बैठा। चल गया वैसे लेके। हाँ। ये देख, ये बैठा यार। सब सारे उठा साथ भागो करी। अरे सरवर भाई, आराम से। एक, दो, तीन। अरे रुका यार, बैठा आराम से। अरे बैठे, बैठे। अरे सीधा क्या, सीधा। सीधा तो आवा है। अरे वो कहाँ जाता था? बाएं मार के यार। बाएं? हाँ। आवा सीधा बाएं। बाएं। अरे वो कहाँ जाता है? वो आवा। अरे पकड़ लिया भाई, तू ही कहीं देखा दो तो मुँह नहीं कहीं। हाँ, बैठा। चल नमाज छुट्टी होगी, जल्दी ले चल। हाँ, जल्दी ले चल, हम भाई फ्री हो जाएंगे। आज हमारा इतना मूड खराब कर दिया, नहाए धोए 6 बजे से हम। ठीक है, ठीक है, ये अल्लाह ताला के हम आखिरी देवता तो आज हम इस तरह भरमित थोड़ी। हम जात ही हैं अपन। अरे, अरे, नाही बेटवा, नाही रहा। अरे, अब तू रहा जा। अरे, हम कहा कहीं चलते नहीं, तू फालतू वाला काम करे। हट चल। जाना है, तोरे गोड़ो चढ़ा दे गड़िया। अब ज्यादा बात नहीं। मारे ससुरवा, हमहू का नाश कई के चला गवा। क्या बताई? चली भैया, जाए के तो भैया। अरे भाई, सलाम, का हाल है? बढ़िया है। आज तो आप सबके त्योहार आता, कुछ होए हवाए? अरे होए तो है ये, ऐसी बात नहीं ना है। अबे तो समय भय होए पढ़ाई के। हाँ, अबे जाई, पढ़ जाई पहले, ओकरे बाद। का वो मौसी चचा उनहू तो आवत रहो होंगे। अरे का बताई सारे, जय ठोर हैं हमरे घरे में सब कुल गोड़ा नहीं तो वहाँ है। का भा? अरे हुआं से निकरेन, हाँ। आवत हाँ रस्ता में हाँ लड़ जाएन, तहन ऊ तो हमार कपड़ा गंदा होइ गया तो का होइ गवा, गए ही मुँह खूंटी खांटा में हाँ अकेला हुआ है। अकेले का? हाँ। अरे यार, अरे चलो भैया। चली भैया। क्या सरवर भाई, आप तो हमारे ईद त्योहार के बाटे ऐसा कम काम कर दिया, हमारा कपड़ा लत्ता गिरा बेकार कर दिया। कसो मौसिया चचा। चाहे जे कहो तो हमसे बात भी करे फालतू, बस हम बता देते हैं, हमारा मूड है खराब, हम तो त्योहार हमको नीक ऊक नहीं लागत है। का बहुत अच्छा यार, यहाँ वही हो। भैया, का हुआ? अरे भाई, का बताई? आज बहुत त्योहार आते। तीसरा त्योहार करबे, हमारा हाथ यो देखता है। तो सरवर भाई के दे नहीं आते। जाने भैया। मिल गए सरवर भाई, तो उनका आज हम जो है परवर बनाई दे, जो जाने रहा। अरे हम वहाँ चापे का नहीं तो वहीं कनवो सांधर हो जावे। अच्छा भैया। अरे यार, सब चला गए ना, हमारे घर में ना, ये क्यों ना देखा मैंने? घरे में तो सब सफवा है, कहाँ जिनी कहाँ चला गए सरवर भाई है रे। हमको लगा सगरा चला गए, कहाँ ना हमारा तो है, लेकिन हमारा भेज दे। कहीं देखी जहाँ होंगे मिल गए तो। चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे। बस यहीं से, यहीं से चाहा। का करे? यही मेरा चाहा। ससुर, गाड़ी खराब होइ गई, रस्ता में है, एक दाईं मुड़ के देखबो भया है, कहाँ है, कहाँ नहीं। हाँ, देखा का, तोहार सब का तो पता नहीं, हम जानी सगरा चला गया नमाज पढ़े तू। सगरा नहीं तो कहते बिलाई चला गए हुआँ। कहाँ गए रे? सरवर भाई, वो चच्चा है, कहाँ गए? गए सारे गए। बच गए, बच गए, गोड़ हमारे नहीं तो गोड़ो हाथ लइ लेते। उनके सारे का नाम लेता। सरवर गड़िया पर रहा का, हम तो उतर के आपन गाड़ी लेके आए। हम आपन लेके आवत रहे, खराब होइ गए। हो गया है, चला, नमाज हो गया है। हाफिज जी गए, सब चला गए अपने अपने घरे, तू यही रखावत है, यही से क्या हुआ करा, आवा। चलो। आवा, यही मुलाकात हो जाए, ईद मिलने दो। हाँ, ईद मुबारक हो, चलो। चलो, मुबारक। चला, चला, यही बैठ जा, चला, चला। पैदल हमारे कहाँ घर हो गया? यहाँ खड़ी करोगे, चल, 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 तो बनवाओ। अरे बैठे देबे कि अब जा, हम पैदल आ, जा, हम तोरे पर जा नहीं करा। थोड़ा जगह दूसरा खबर में चले, बैठ जा। जा भाई, मेहरबान है, बैठा। कैसे बैठे? अरे, बैठा।